है, ओकरे पेड़े में जाए केहू चोरावत रहा, पकड़ लेहे रहे। ओका मारे रहन, गड़िया के नसिया टर गए रहे, 4 दिन हगे ना रहे। अच्छा, चले गिड़गिड़ाए हुए बकैया पे दे दे। चला, तोहरे मामा है ना, सब जुगाड़ करिए, चला। चला, चला। कोहड़ो पाका, चला खाई। अरे भाई ने, तोरे भूख लागी, आम खाए आया है, कोहड़ा खाए? इतना तेज भूख लागी, कौनो फल ही ना है पहचान में आवत। तो अब बुढ़ौना ओल्हरा है, पहले चला उसे पूछ लिए का खा। नहीं, पहले पूछा जिन कैसन, तू वो तो बेचारा चला, वही तू ली जाए चुप्पे से। नहीं, तू इठाई रहा, पहले हम जाई जुगाड़ लगाई के आई। हाँ, जा। हम यहीं बैठा ही। ना, ना, दिए ना, हम तोड़ा तोड़ के भाग जाए। ठीक है। उठी गवा का सार। जयराम काका, जयराम, जयराम। जयराम। कौन है रे? अरे काका जयराम। जयराम, जयराम, तो के है भैया? अरे हमका ना चिन्हत है? नहीं यार, अखिया कमजोर होई है, कम चिन्हत है। अब चिन्हे? थोड़ा थोड़ा लागत है। हाँ, अरे गौने के ही बाहर वासु ना वही। कहाँ ही घूमत आ? अरे चाचा, बड़ा दिन होइ गया रहा है। हाँ, हाँ। तो हम कहे चली मिल आई, और सब बढ़िया है तबीयत पानी? हाँ, हाँ, बेटवा सब ठीक है। ये किसानी के ही रखावत ही। नहीं, बहुत बढ़िया काम करे है, जानता है, बुढ़ाई गाँव तोहका काम दे। बुढ़ाई दा का काम दे, अब दुई बेटवा अहाँ, पतवा अहाँ, यहाँ पे जितनी झगड़ा करत ही, पूछा मत, का बताई। चाचा, लेकिन कोहड़ो रहा नंबर 1 के सब फरा है। हाँ, फरा है, खरबूजो फरत है, आमो फरा बा, ऐसा नहीं है। अच्छा, फरा है सब? सब फरा बा। एक बात बोली चाचा? हाँ बेटवा, बोला। चाचा, अगर जैसे बुरा न मनते तो एक आध कोहड़ा दे देते हमहू का। ई तो ना हो पाई दादा। काहे के चाचा? उ छोटुआ तोहरे साथे आइबा का? हाँ चाचा, उ हमार बहनवा आया है। तो का करता है हमरे खेतवा में, को बुलावा। अरे कुछ ना, वैसे खड़ा बाटे उठिया कहीं। हाँ, ना, ना, बुलावा, बुलावा। ए भाई ने, हियाँ आवा। का बा? खेतवा में का नजर लगावत हा? नजर ना लागत है, देखत रहे को, हम सोचे ला उचार उचार के। तो देखे में तो नजर लागत है, तो ना ये तो। अरे चाचा, जा, जा, गदेला है। आम नंबर 1 का फरा बा। तू तो फरा आया है, मगर का करे आया है यहाँ पे? कुछ ना नजर चाचा। लगावे? नाही चाचा, काहे बुरा मानता चाचा? और जौन काम हो, काम हो, नहीं, आपे घरे जा। हाँ चाचा, जात ही। अच्छा, घरे ओरे ना जाते दोपहरिया में, दिन भर ही रहत है। का चोरवैया है का? नाही, वैसे पूछत रहे हमके, मतलब चाचा बुढ़ापा आदमी दोपहरिया में रहत है, उबिया ही ना अरे रहत। न रहब ना, तो उठा लइए हैं कोहड़ी, कोहड़ा आम डरिए तक न बचे। नाही, वो बात तो आपके ठीक ही है, हमके मान ले बूढ़ो रहत ही घर पर, तो मया ना लागत उनका कि जाई देखी आई। देखल होत तो चला, चली आवत। हाँ। अच्छा चाचा, उहे खिरमिंजिए दे देते हैं, बहुत तेज भूख लगी है। सब दे सकी तो भैया, खिरमिंजी ई सब व्यवहार नहीं बा। अच्छा, अच्छा। जेठऊ किसानी जौन है, बड़ी मेहनत से पैदा होत, बड़ी सिंचाई लागत है। तो आया हाथ फैलाए दा, भीख मांगे कि नहीं? जौन ऐसा थोड़ी है, दे दे, बहुत है, बाजार में बिचत है, खरीद ले। जा भाई, कुछ जुगाड़ करो यार, क्या? हम तो नहीं है। और चाचा फिर, अच्छा, कहा तही? तू कहाँ जात बा? अरे कुछ ना, भेद दिन घरे हो, छेड़ी छोड़े है ना उ। जाता अब है खेते में हाथ तो गोड़ पड़िए ना, काट दे। अजीब बुढ़वा है। हाँ। अच्छा चाचा, हाँ। ठीक है, हम चलते हैं, कहते अगर दो चार ठे मोए दे देते हैं। ए, मूड ना खराब कर, भगा यहाँ से। तोरी ना बहुत लड़खड़ावत रहत है, दिन भर में खवाई ना, तो दिन भर में पूरा हमारा मुँह झर गए। अरे चाचा, कहबे चला जाए घरे, दोपहरिया में हम आपका रखाऊ। अरे, तो ही नहीं, एक जने आए रहे। हाँ, कहें कि चाचा चला गए कोल्ला करे, पेट झरत रहा है। आए के कम से कम 10 आम लेके भाग सार, वही में बुढ़ापा आदमी कितना खरीदी? नहीं, सही, ऐसे ना करे के चाही। तो? अब बुढ़ापा आदमी परेशान करिहे। चाचा, फिर संझा के सब्जी बनाने में कोहड़वा दे देते। बजरिया में जात है कोहड़ा। पैसा होत तो का बात है? हाँ, तो पैसा हमें ना लागबा। अरे, हमके तो व्यवहारिक आदमी है। व्यवहारिक हम तोका चिन्हते ना है, होबे जहाँ के होबे। जा अपने घरे जा, ई सब ठीक। व्यवहार ना है ना। ना देबे। ना है, कुछ ना है, उठा यार, भागा जा। ओकर रोक लेना है भाई, आओ उनका तोड़बो करो। अरे जा, खेत में जाता। तू काहे भड़कत आ चाचा इतना? ले चल, चल। अरे रहा सारे बुढ़वा, तोहरे चले के ढंग नहीं बा। कहते ना घी अब टेढ़ी करे के पड़े उंगली, तब घी निकले। उसका अब हम बताई कैसे माल निकाली तोहरे। No, no, no। अरे। अरे काका। ओका पकड़, पकड़, हमार खरबूजा ले। काका, काका। हाँ काका, जाते। अरे काका, महाराज। ओ भाई, ये तू यहाँ का करता? तू ये हो? अरे सारे, कहाँ मामा? अच्छा, हम डेरा गए एक पल की। चिन्हे नहीं? अब जा बुढ़वा, पहले आम लइके बा। अरे यार, अब की बुढ़वा कैसे चूतिया बनावा जात, देखत रहा तू। अब की पैसा ऐंठ ले, हाँ, पाया तो। सब कइले, तू ई ठाई रहा, आ खरबुजवा बे? खरबुजवा घरे रखिए, बहुत डेरान रही। जमत ही नहीं। हाँ। ठीक है, जा। पक्का हीरोइन लागत है, जा जल्दी। कवन दुलहिन आवत है? बहुत दर्दनाक लागत है। देखी का, बहुत चौकस माल लागत। जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बइयां, कसम से बोल दूंगी। जब रात मा कोई ना जागे, अइहो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। चौसन माला चश्मा उश्मा लगा ली थोड़ा। आवत तो बा, यही लागत यह है। नमस्ते दादा। अरे दादा, तोहका लागत है के हो? अरे हमारी सुनाराम खिलाफ पतोहिया ही। अरे बैठा बैठा, कहाँ घूमत या? अरे कुछ नहीं, तू इनके देखे ही आए काका। ये यार, ये अबहिन के देखे आओ। आओ भले, हाँ? हाँ भले, लेकिन दादा ना बोली, कहाँ बोली तो का? अरे, भैया बोला यार, बोला, दोस्त बोला। अच्छा। और बतावा? और ठीक है। हम बहुत बार झारे बाटी। अरे, ऐसे जिन कर रहे हो, अब देखा नहीं आवत जाए। अरे, सब जवन रतौंधी पकड़ा था। हाँ। अच्छा। अरे, अरे, लाली लगाए बा रे। अरे, हमरे बहुत शर्म लागत है। अरे, ये की शर्म ओके फूट का। अच्छा, एक बात कही? हाँ, बोला। कहीं के वो अमवा खवाए देते। अरे, ये अमवा सब तोड़ लइ जा। अरे, पूछो मत। सब सही में? हाँ, सब तोड़ लइ जा। अरे, तब तो तू हमारा राजा बने लायक है। अरे, आओ कि थोड़ा। ओ। थोड़ा के राजा ये तनी हमके देखा। ओहो। तनी तू हमके देखा। अरे, राजा। अरे। लागत पट गई अब। अरे देखा तो बताई, मनई देखे जाए। अरे सब रतौंधी कहा था, पकड़ के देखा बना। अच्छा। हाँ। उड़ के रे भैया, तनी हमका दे दे। हाँ। तनी तू हमका दे दे, तनी हम तोहका दे दे। हाँ, देबू तू ना। हाँ, अरे वो मेरा करेजा। अरे, अरे, दबाइए, दबाइए हम। अरे करंट दौड़त है बूढ़ा। तू जौन कहबे, हम सब करब। हमका तोही के आम चाही, एक ठे कोहड़ा चाही। अरे चल तोड़ ले, चल, चल तोड़ाई। चलो फिर तोका हम आपे राजा बनाऊ। अरे चल तो क्या सही है। हाँ। ये घूंघटिया में दिलबर का रुसवाई होता है। मुख छल्ला, जब धीरे चलना, ये बहुत भागत या। अरे, ऐसे ही बोला ना, राजा, मत करे जा। ये देखत या, वो तो कई आम खवा। देखा, जितना तोहार मन कहा है, हाँ, हाँ। जितना तोहका तो तोहती जाए, हाँ। सब सुन। अरे, मैं जिया राजा, तो साल और उम्र जल्दी खत्म हो गया। मगर रोज आके एक चुम्मा देवत है। नहीं, नहीं। अरे, नथुनी पहिरे बार ये। ऐसे बोलो तो मैं जिया राजा, भक, भक। अरे, पहिर बार बड़ी सुंदर मेहरारू देखत बानी। सही में? अरे, जिन पूछा। तो फिर संझा कहीं और नजारा दिखाऊं, अमुआ दे दे आया है। अरे अमुआ तोड़ तू नहीं सब तोड़ा ही तो। अरे तू रोज आवा तोड़ा। ठीक है जी, हमार राजा। अरे, अरे, ले तू नहीं ले। ले। ले रहा हुआ। हियाँ का करे आई यहाँ तू? ठीक है, तो आई का करावत है? हैं? वो उनके पतोहिए आम खाए बिना आए रही थी। त का मटका था दुनो जने? तू का करे हियाँ आई रहू? ना, भतार काटा, तोरे घरे मनसेधू नहीं बाटे। आम खाई। तू हमारे बुढ़वा पोता जा। तू के का करे पोता तू? ये कर दोगे? हैं? आम खाया। तो को आया, हुरी में बजा ला। अरे राई रे, अरे काट जाए, अरे, अरे मार डाल, अरे जान लगा, अरे जान लगा, अरे जान लगा, अरे भगवती काट रे, अरे मार डाल, अरे, अरे मार डाल, अरे, अरे बाप रे, अरे रे, अरे तूने तो मारी है, अरे मार डाल, अरे गुहार लाग जा रे, अरे, अरे, अरे। ये क्या हो गया? नहीं, ये काका। अरे काका। ये भाई, आए रहन हम, जौन मड़ई में रहे, कही खवाई दे आम, खरबूजा एक ठे लेके भाग, तो अबकी मेहरारू बन के आई बा, हमका पट्टी पढ़वाई। अरे काका, तू गलत समझता है, ए काका। वाली लगा बनावा खेतवा में। अरे भाग। अरे, अरे, पकड़ता। अरे नहीं। अरे काका, काका, का काका? अरे माई हो, अरे माई हो। हमको बहुत